यही सोचत हई हम कि ई मोबाइलिया में सब कैसे अमाई जात है, हमका नाई समझ में आवता। अउ आज सोचत हई ना, एका लोढ़ा से लई कूच के जितना मन फोटो कुल भरे हैं, कुल निकाल लेई। जितना पूड़ी मिठाई कुल निकाल के धई लेई, अउ फोटो ना कुल कागजे में मिढ़वाए के धरब, सैया जी के सरप्राइज देबई। ए रानी, का सरप्राइज देत हऊ? हले तई यही कुल धोई दे। धोबा का? हाँ, धोई दी? धोई दे। हाँ, ले जी, धोई आवा। ठीक बा, हम धोई देत ही। बहुत मूड़ पिरियात हमार, जा तू धोई हो तू, तई तेल गरमाए आवा। हाँ, कहत हई ना, एक ठे बात बतावा हमका। अच्छा। का? कि ई मोबाइलिया के सोचत हई ना, कूच के कुल फुटिये निकाल लेई। कैसे? फोर के लोढ़ा से कुल निकाल लेई। फोरहिन जात रहे तब से तू आई गया, बतावा। नहीं, फोर के निकाल लेई। एमन कैसन लोढ़ा हमें ई बतावा, का? फोटोइये सोचत हई कुल एक दाई निकाल के मिढ़ाई के धइले के चोराए ले, कबहूँ तो अपन फोटोइये हेराई जाए। अरे भवानी, तोहरे दिमगवा में का भरा बा, हमरे ना समझ में आवत। फोटो खींचा हऊ, अगर ऐसे लगाए के कंप्यूटरे में, कंप्यूटर कैसे सब एमन अमात है? कैमरवा से खिंचात है, तोहरे खींच लेई त ही मा जाबू, तब त हम कंप्यूटर कैसे एमन अमाए जाइत है? कैमरवा से स्क्रीनिया पे आ, जैसे हम कैमरवा में अमावा हमका। ऐसे ना, भगवान मोरे माई जवन मेहरारू पाए बपई, का राम उठाए लेता है। ऐसे जिन कहा, तू बतावा हमका। देखे। तू कुछ हमका बताऊ तो देखा, ई कैमरा होई गे ना, ई कैमरा चालू होई गे। अब जैसे केहू फोटो लेत है, जैसे अब हमार तोहार सेल्फी ले, तो या इहू में आवता। तो कैसे अमाई है हम एमन? अरे भगवान, देख, ई छोट कैमरा हो ना, जैसे हमार सबे का आँख इतनी नान खाऊ, इतनी नान का आँखी में पूरा बड़ा घर अमाई जाता। अमाई जाता कि नहीं? आता। पुतरिया देखा, करिया के नान के बने, और देखा इतना बड़ा बड़ा कुल दिखाता। आज एक काम करता है ना, दूसर मोबाइल तू कमाता है, ले का फोर के निकाला मोबाइल। अरे ना निकले, कुल चूर हो जाए, एमन कुछ ना बा। देखी फोर के। नहीं, तू एक काम कर, फोरा फारा जिन, हम फोटो तोहे निकलवा के लिए दे देबे कंप्यूटर से। तू जा, एक काम कर, हमरे पेटवा में चूहा कूदत, कुछ लेके आवा। कैसन तोहरे पेटवा में चूहा कूदता? हाँ, बहुत तेज कूदत, जा रानी, कुछ लेके आवा। जा, जा, बहुत तेज चूहा मूस कूदता? हाँ। अरे, अरे, रुक जा, रुक जा, आवत है जल्दी से। जा। वहीं रुका रहा। भैया, ऐसन मेहरारू भगवान देहन, का बताई। देखा, वहाँ कुछ खाए होए के लिए आवत है कि ना लियावत। गई बाहिन भाई, वहाँ कुछ खाए के लिए ही जवन बकलोल मेहरारू पाए है। अब वो हो जल्दी। ए, हला, हला, जल्दी से खा। का हम कहूँ? ला, पानी पिए, पानी पिए, जल्दी पिए। अरे मोरे माई, जान, तू पहिले बताया होता तो हम मूस काटे ता। का हम? का खियाऊ रानी? मुसवा मरा? नहीं भाई, नहीं। हाँ, ठीक बा। उ अलमारी में जो मुसवा के दवाई धरा रहा ना, हाँ। उहे दे दे। अब मूस ना कूदे तोहरे पेटे में। अरे माई, का दे दे? उहे मुसवा के दवाई तो है, इनका है ना, मूस को चूहा कूदता। चूहा कूदत माने भूख लाग बा। अब मर गया, अब हम चूहा तू दवाई खिया दू, हम ही मर गया भाई। अरे मोरे माई, ठीक से रहा तू। अरे बाप रे, तो हमार मतलब रहा कि भूख लाग हमरे, चूहा कूदता। अरे। ए, मुसवा तो मर गई ना, झेंगुर उंगुर हो, बताओ, झेंगुर गोली धरे है। अरे नाही रानी, झेंगुर हवा कुल गरम बान, हमरे पेटवा में ना बान, हम तो ऐसे मर गया। का भा तो है? अब हम ही मर गया भाई। अरे माई, ऐसे जिन कहा तू। अरे मोरे माई, हम तो सोचत रहे तुम्हें दवाई दे दे, ठीक हो गया राजा तू। यार, सही में पति देव, हमारी मतलब नाई रहा रच के। तू ऐसे एक दिन हमें मार लेबू, तू ठीक है ना? तू हमें ऐसे मार लेबू एक दिन। नहीं, ऐसे जिन कहा। रानी, हम मर गया भाई, अब हम मूस हो गया। अरे। कैसन तू मुसवन की ना कूदत है? बैठा, बैठा। तू ना लड़किया लागे है, हमें लागता, तोहे बहकाए है। तू तो बहुत नौटंकी वाला है। कब है? चिनिया लिया खियाए तोहे मिश्री। काहे के? जने कुल मुसवन एक दरी गोलियाए जाए। अच्छा, हाँ? हाँ। अच्छा, तो ये दौड़े ने? हाँ। अरे, तो ओकरे संगा रोटी लियाए होतू तो ना, तब तू खाई तो उहे कुल खाते तब ना दौड़ते। अब चीनी ना दे है ना, कुल गोलिये ही, एकरे बाद मुँह से गोली दे दे, उहे कुल निपट जाई। सही ना? एक काम करबू, तू जा, तू हमार कपड़वा धोई दे तू। हाँ, जाते धोई दे। आओ, जल्दी आओ, न पता चला हम ही निपट जाई। ठीक। जा। भगवान हो, जीव में जीव आए। हम तो कही बकलोल मेहररुआ हमार न भैया, मुसवा के दवैया सही में खियाई दे, मर जाइत आज हम। इतना नाटक न करी, तू बतइबो न करत कि हम चीनी तोहे खियाए, मिसरी जइया कुल चूहा एक दरे हो जाए। वो सोचे सही में मूस कूदत हन। गए कपड़ा धोए भाई, देखे धोए धाए के भाई आए। अरे। ऐसन बकलोल मेहरारू भगवान केहू के दे। का भा रानी? सिताई गऊ का? जिन धो, अब तू हमार कपड़ा जिन धो। अरे बाप रे, जिन खाँख, खाँख जिन। ओहो। ठीक है हो। ठीक हौ? सही में ठीक हौ? टॉनिक पियाई देई का तोहैं? ओइसे मोटान जात है, कहत है ना। हाँ। कि त हम मोबाइलियो गंदा भरा मार दे है ला। अरे बाप रे बाप, कैसे धोई दूँ का? खूब मस्त का साबुन विम लगाई माज दे है, चमक जाए। अब ना अरे, अब फोटो ना आए, तोहैं एल्बम निकल के आए कुल। खराब कइ दू फोनवो हमार। तो गंदा भरा मजे के माज दे है। तू आज सबेरे से हमरे फोन के चक्कर परी हौ, कूची है, ई करी धोइन देहू लास्ट में। मोबाइलिया में ना कुल वायरस कचड़ा भर गया, ई नाते माज दे है मस्त का। साफ होइ गया? हाँ, एकदम साफ। ठीक किहू, ठीक किहू तू, तोहरी नइया मेहरारू भगवान करे सबके दे। हाँ। हाँ, एक काम करा रानी। लैपटॉपो माज दी? अरे नाही, नाही, तू लैपटॉपवा माज देबू तब तो हमार कुल गिरह टूट जाई। भुलाइ जात हो तू दन्न से। तू एक काम कर तू। का भा, बतावा। हमार मुड़वा बहुत पिरात, चूहे कूदत रहन ना। मुड़वा पिरात, तनी ठोंक दे तू। ठोक दे? हाँ, ठोंक दे। केहर पिराता? पूरा पिराता। अरे बाप रे बाप। अरे बस, बस, बप्पा रे बप्पा। लाल पियर देखात हमरे। अरे का भा पति? ए, कहाँ बाटू? ए बाई। कहाँ? हमरे कुछ देखात है ना, अब तू इतना तेज से काहे ठोंक तू? तोहन तो का ठोक दा। अब जिन ठोकू, तोहार 10 किलो खात बप्पा रे बप्पा, ऐसन मेहरारू भगवान केहू के न दे। द गोड़ दबाई। अरे नाही, अरे मरिया बप्पा, हाथी एस बाहू तू, रहे दे, हम तोहार दबाई देते हैं, रहे दे। एके बात कही अब मनबू रानी? हाँ, हाँ। तोहरे संगे बतिया माने के चाहिन बा। हमरे ऐसे मुड़वा काहे कहत है? कुछ नाहीं रानी, हमरे द फिन ठोक दे। नाहीं रहे द, और पिरवा हमार बढ़िया बाटे, फाटता। एक काम कर तू ना, तू हमार जूता जा लियावा ना, जाई तनी कामे पे, अच्छे से पोंछ ओछ के नगद से लियाऊ, सभ्यता से, ना कि वह ऊपर फट्टू नहीं है। तई जा नगद से जूता लेके आवा हमार। जूता नगद से आवत है? अरे माने ठीक से पोंछ ओछ दू हो। लइके आवत है। ठीक बा। कतौ जाबा, हमें यही समोसा ले आउबा। समोसा खाबू? ठीक बा, लेके आवत है। हाँ जा। कैसे जीव छोड़िन भाई, जूता आवे चली हम तनी दुकाने सुकाने, तो जूतवा खाली लेके आवे ये। ला जूता। अरे बाप रे बाप, ई तू का कइ दुहू बप्पा रे, लतरी प्लेटे धरे हऊ तू। तोरे बुद्धि उद्धि बा? कैसन प्लेटवा देख लिया, इही में हम खाई थे ना। तोहन तो कहा है अच्छे से लियावा। अरे अच्छे से लियावा माने? दिनवा पानी अच्छे से नाई दे तबो बिगड़ा, अच्छे से लियाई थे तबो बिगड़ा था तू। अच्छे से कहे के मतलब पोंछ के लियावा, ऐसे अंगुरिया में बजाए अपने के। लुगा से तो पोछे हैं। तो प्लेटे में सजाए के लियावा, जैसे खाई जाता है हम। जुतवा खाब का? नाही, अच्छे से लियाए है ना। एमन खाना धइ जात है, अच्छे से लियाए के मतलब पोंछ ओछ के लियावा, अच्छे से लियाए के मतलब इनाय के मुड़वा धइ के लियावा। पगलऊ नहीं थे, तोहू बिलानू बाहू है। छोड़ा, अच्छा हम जाता ही बजारे। अच्छा जाइए, अम्मन अब खाना लियाई क्या? नहीं, हम जूता धइ के खाना लियाई क्या? बड़ी बुद्धि वाली भई हो। जा अच्छा बजारे से तब हमें ले आया समोसा। समोसा में कई टांग होत है? बताइल। पाँच ठे। पाँच ठे? एक दाएं और सोच के बतावा, तब हम तोहे नहीं, पक्का। छह ठे, छह ठे। छह ठे ने? हाँ। तोहे पक्का समोसा लियाई। लेकिन छह टांगे वाला मिले तबे लेके आई। समोसा छवई टांगे के होत है, न मिले तो न लेके हमें आई। लगत दुइये गोड़ होत है ना। हाँ। हमहीं काट खाई ना तू। लेहे आवा समोसवा। समोसा के तीन गोड़ होत है। हमरे तो एक ही गोड़, दुइये गोड़ बा। हाँ, समोसा के तीन गोड़ होत है। हथवा कहाँ ग ओन्ने का? ओन्ने का हाथ ना रहत। तो कैसे खात हैं? ओके तू खात हो, कु तोहे खात है। अच्छा, जा, जा लेके आवा। ठीक बा, जात है हम। बड़ी बकलोल मेहरारू भैया।